झिनकू, कहाँ गए रहे भइया? कब से तुहें हेरी थे, को कहाँ टहरत रहे, तोहार बप्पा तुहें हेरत रहे। हे अम्मा, वहीं खेलत रहन। अब का बोलत है, कुल लड़कवे मैच खेलत रहन, तब बलाए ले गइन खेले के। तो वहीं चला गए रहन अम्मा खेले। तो काहे बप्पा हेरत हिन अम्मा, हमरे खत्ती कुछ लाइन बजरिया से? अब बप्पा से कहे रहन, हमरे खत्ती मंचूरियन ले आई हैं। का जानी लाइन कि नाई लाइन अम्मा, हमें दियो पैसा, हम जाई मंचूरियन खाए खाई। चलो हमार बच्चा घरा चलो, ई तोरे बप्पा से कही थे, ई जाए तो तुहा खत्ती कुछ ले आवे। तू घूमते टहरते रहत हो तो कौन चीज तुहा हरदम खवावे? जब काम लागे तो तुहा हेरे के परत है। और ट्यूशनो सुनो नाई जाबो का तू? ट्यूशनो मारे हर बार भाग रहत हो। हम जानी तो तोहार जियरा लुकात है पढ़े खातिर। नाई अम्मा, हमार कितबिया फाट गए रहा, हमार कितबिया लेबे नाई किहू तो कैसे पढ़ी? तो चलो हमार कितबिया ले दियो तबे पढ़बे, हाँ नहीं तो। अरे तोहार ई रोज एक एक ठो बहाना लाग रहत है, रोज इनके कापी किताब घटा रहत है। जब देखो पढ़े लिखे कहो तो कहूँ कितबिये फाट गए, कहूँ कपिये नाई बा, कहूँ पेंसिलिये नाई बा, तोहार ई रोज का होइगा। चलो अब तोहरे बप्पा से तुहा हम पिटवाई थे। भौजी पाए लागी। जियो, नीके रहो सुखे भइया। और सुखे भइया का हाल चाल बा? यहरिया कहाँ देखाए पड़े दादा? अरे दादा रे दादा, केतना दिन होइगा तुहें देखे नाई दादा। तू कहाँ रहे ददई? ई मोहल्लवा छोड़ के कहूँ चला तो नाई गए रहो सुखे भइया? सुखे ताता नमस्ते। आओ सुखे ताता, कहाँ जाते हो? अरे दादा रे दादा, यनहू यहीं हईन दादा। फिर तू हम्मे थुक्के चाटा कहो दादा, सुखे चाचा कहो, सुखे चाचा। उहे तो कही थे थुक्के चाटा, उहे तो कही थे, और का कही थे थुक्के चाटा? रहे दियो हमार बच्चा, जाओ हमार बच्चा, तू जाओ खेलो वोलो दादा, तू अब हम्मे रहे दियो, पगलुआओ ना, तू तो हमारा वो दिमकवा चाटे रहत हो दादा। जाओ भइया, ये ससुर नहीं कही, जब देखो तब हम्मे थुक्के चाचा, थुक्के चाचा किहे रहत ही। आ जाए दो भइया, जनते हो तनी भर हमरे बेटउआ के जबनिया लड़खड़ावा करत है। कहाँ रहे हो सुखे भइया, तना दिन तुहें देखेन नाई। हमरे जने ई झिनकू बप्पा पूछत रहिन कि मने कहूँ चला तो नाई गई इलकवा छोड़ के, देखाए नाई परत बाटिन। तो कहाँ रहे हो भइया, साई कहाँ रहे हो? घरा नाई रहे हो का कि कहूँ चला गए रहे हो दादा ससुरारी उसुरारी? अरे भौजी, जनते ही बरसत बुनियात रहा, घर से निकरब केतना ई भारी रहा दादा। एक रोजिया सोचन कि लाव चली भौजी से मिली आई, देखी भौजी पकौड़ी कौड़ी बनाए होइहैं, खाई आई। तो जैसे निकरन भौजी ले कर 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 बरसे लाग, आधे रहिया से लौट गयन भौजी। राम जाने कही तो बाई हमरो जियरा ई तोहरही में लाग रहा कि कब जाई भौजी से भेटाई लेई। का बोलत है, निकर नाई पाएन, कहाँ चला जा भौजी, अबहिन हमरे ससुररिये नाई बा तो कहाँ चला जा। कहेन अपने बहिन से बियाहवा कराए दियो भौजी, तो बियाहवे नाई करावत है। ओ थुक्के ताता मौसिया बन गईन, ओ थुक्के ताता मौसिया बन गईन। देख लियो भौजी, मौसिया हम्मे बनाए दीस, अब तुहू हम्मे आपन जीजा बनाए लियो भौजी। बियाहवा कराए दियो हमार, कहित तो बा अपने ई बहिनिया से कराए दियो, रेखा से हमार बियाहवा कराए दियो भौजी। अरे ये हमार मोरी मैया, दादा तू रेखा तुहें एतना पसंद है दादा, तब पहिले काहे नाई बताया दादा? चलो हम कराए दी बियाहवा दादा, तोहरे एतना बढ़िया किए मिली दादा। दान दहेज लेकिन नाई पइबो, तुहें रेखे भर मिली है। अभी ना सोचो कि दान दहेज लेबे तबे बियाहवा करबे। जा सुखे भइया। हे भौजी, हमें दान दहेज नाई चाही, जनते ही हमरे में कौनो ऐब नाई बाटे ई। अब बियाहवा कराए देबू तो तोहार बहिनियो सुख रही है, हमहू सुखी रहबे, और हमरे झिनकुओ सुख रही कि नाई झिनकू? दौड़ के अपने घरे, दौड़ के मौसी के घरे, और दौड़ के हमरे घरे ना। तो झिनकू आज से हम तोहार मौसिया होई, हमें मौसिया कहि के गोहरायो। थुक्के मौसिया, थुक्के मौसिया हो, थुक्के मौसिया हो, आज हम थुक्के मौसिया, हमें पैसा दियो, जाई थे मंचूरियन खाए, थुक्के मौसिया, हमें दियो पैसा। अरे बाप रे बाप, मौसिया बने में एतना खर्चा दादा। अरे बाप रे बाप, रहे दियो, हमें तू मौसिया कहबे ना करो, तू हमें थुक्के चाचा ही कहो। तब अम्मा हम जाई थे अब घरे, अम्मा दियो पैसा, हम जाई थे मंचूरियन खाए, बप्पा नाई लाए होइहैं, हम जाई थे, अब संझा हो जाई तब तू काबू नाई मिली अब बच्चा। अब मैं ऐसे तू फुसलाई लेती हूँ, हमें सुखे मौसियो नाई देती पैसा, हम जाई थे अब अम्मा घरे, हम जाई थे, तू आओ मजे मजे, हम जाई थे दौड़ कर। जा हमार बच्चा जा, मांग लियो बप्पा से, कहि दियो दइ दिहैं, और जाओ खायो वहीं खियले हो, अब हम आइत बाटे। और का बोलत है, चलो अब तोहर ई सुखे चाचा मौसिया बन गए ना, आज से उन्हें मौसिया कहे, आज से बियाह तय होइ गए। सुखे भैया, अब आज से ही तू हमार बहनोई बन गयो, जाने रहो। अब तुहें ही अपने सढ़ुआइन के खोज खबर लिए के परी, जाने रहो। अब ई मुँह लुकवायो ना, बताए दीत है। ठीक है भौजी, अब तुहा काव कही, भौजिए कही कि औरो कुछु कही। दादा रे दादा, हमार रेखा से बियाहवा तय होई गए दादा। अब यही लगनिया में कराए दियो बियाहवा भौजी, यही लगनिया में ही अब हम बनाए खाए नाई पाई भौजी। यार वार हम कौली भर सबके घरे खा पियब। अब की हमार यही लगन में रेखा से बियाह होई जाए चाही भौजी।